राम राम भैया, सुप्रभात, जय अवध, जय अवधी। हम है आशीष शुक्ल और आप देखत हैं अवधी किस्सा वाला ई यूट्यूब चैनल। तो आज के किस्सा भैया बहुत ही धमाकेदार हुए वाला है, आप सबका बहुत कुछ अच्छी सीख दे के जाए। तो चले किस्सा शुरू करा जाए। एक गांव रहा, वहाँ एक दंपत्ति रहत रहा, यानी एक पति और पत्नी दुइ लोग रहत रहे और उनके लड़के बच्चे नाहीं रहे। काफ़ी समय होइ गया रहा, काफ़ी समय बीत चुका रहा, लड़का बच्चा ना हुए के वजह से दुनों जने काफ़ी दुखी रहत रहे। तो ऐसे एक दिन दुनों जने बाजार गए रहे कुछ सरसामान सौदा लावे, लइके लौटा रहे तो एक ठो नेउर के बच्चा, नेवला जेका बोलत हैं अपने जौन है हिंदी भाषा मा और अवधी भाषा मा नेउर बोला जात है। तो नेवला के बच्चा बेचारा जौन है बेहोशी के हालत मा परा रहा, तो ये लोग ओका उठाए लाए। उठाए के ले आए तो जौन है ओका अपने बच्चा के मेर के पाले पोसे लागे, ओका ख्याल राखे लागे और बड़ा देखभाल अच्छे से करे लागे। धीरे धीरे समय के पहिया बीतत गए, कुछ दिन और बीता तो नेवला के बच्चा जौन रहा ठीक ठाक होइके जवान होइ गवा। अब उ घर मा खेल कूद करे तो मतलब जौन एक लड़का के कमी रही उ खतम होइ गई इनके परिवार मा। लेकिन विधाता के देन कुछ दिन बाद जौन है खुशखबरी आए कि भैया इन्हों के घर मा जौन है किलकारी गूंजे और एक ऐसन स्थिति, एक ऐसन समय आइ गए कि घर मा एक छोट मोट लड़िको आइ गए। अब ओमन नेवलो खुश होइ गवा, पति पत्नी खुश होइ गए और मतलब इनका तीन और चार परानी होइ गई। चारों परानी अपन आराम से रहे लागे। लड़िका का झलुआ मिल गवा, लड़िका झूले झाले लाग ऊपर, तनी मनी बड़ो होइ गवा। सब अपन मतलब सुखी सुखी जीवन यापन करे लागे। अच्छा, नेवला दिन भर रहे तो वह लड़िका के उ रक्षा करत रहा, केहू भी मतलब ओकरे सामने कुछ कह नहीं पावत रहा। उ जब तक रहे तब तक वह लड़िका के छुई नहीं सकत रहा। तो ऐसे एक दिन के समय रहा, ये अपन गए रही जौन है पानी लावे गगरी में भर के, नेवला के बच्चा घरे रहा, अपन लड़िका के रखवाली करत रहा। तब तक कहूँ से सांप एक ठू विचरण करत बेचारा पहुँचा, और जब पहुँचा तो उ लड़िका के पालना पे जाए के फंड काढ़ के ऐसे खड़ा होइ गए। अब नेउर वहीं बगली सोत रहा, तब तक ओका गंध महक आए सांप के, तो आँख खुली, तो जब देखिस कि फंड काढ़े खड़ा बा, तो झपट्टा मार के इन्हें नोच नाच डारी सांप महाराज का, नोच नाच के एकदम से उन्हें खतम कर दी। अच्छा, नोच नाच के जब उन्हें खतम किहिस, तब तक ये पानी लेके बहिरे से आइ गई। और जब पानी लेके आई, तो देखिए करे नेउर तुरंते, मतलब, आहट सुनिस तो फट से बहिरे आवा, तो मुँहा में ओकरे खून लाग रहा। तो ये पनिया लेके आई, तो इनके दिमागे में आवा कि अरे, ये तो लागत हमरे लड़िको के मार डारिस। बस वह जौन गगरिया ले रही, वही घाप से ओकरे नेउरा के मुड़ो पटक दीन। अब भाई, इतनी भारी गगरी और नेउर इतना छोट भरे जीव, गगरी परते बेचारा वहीं टुपुक गए। अब ये जब अंदर गई तो देखा थी लड़िका तो किलकारी मार के खेलत बा, और आगे वहीं थोड़े दूर पे एक ठो सांप रहा, वही सांपे के जौन चीरे फारे नेउर महाराज खतम किहे हैं। अब इतना देख के इनके पछताने न हो रहा है भैया, अब का करें, कुछ समझ ही ना आवे। तो खिस्सा से यह सीख मिलत है हम सबका कि बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, और काम बिगाड़े आपनो जग मा होत हंसाए। बिना विचारे हचक के मूड़ी पटक दीन, बेचारा मरि गवा, कम से कम रक्षा करत रहा। आज एक ठो इतना बड़ा सांप से रक्षा किहिस। तो भैया, बिना विचारे कोनो काम नहीं करे के चाही। खिस्सा के मर्म यह रहा। आप सबका अगर नीक लाग हो तो वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, अपने जन जन तक पहुँचावें। और बाकी फिर मिला जाए कोनो ऐसे नई धमाकेदार वीडियो में। तब तक के लिए जय अवध, जय अवधी, हर हर महादेव।